मरि गए ना, भगवती माई लइके चली जान के खटिया नहीं करे। कहत रहे, "अब्बे आइत है, पैसा देइत है, लड़कन के दइ दियो, चला जइहैं मेला देखे अइहैं।" आ ये पंसेरऊ पता नहीं कान कहाँ मरत बाटे। आज जब आइ गए घरे और खाना मांग लिहिन, तो जवन बेलना बहाए के मारब कि उनका एक्को दांत रह न जाई। और जलेबी खाए बिदा तरसिहैं मेला में जाए के। अरे जीजी, अबहीं तू खाना बनाती बाटियो? ई जून होई गए, कब तू बनाए के धरबू, तब कब चलबू मेला देखे? का करी हमार बहिनी, लकड़ी पथरी एक्को ठे रहा नहीं, जानियो, ये कंडा सुलगाए सुलगाए बनावत रहन खाना। तब ना ऊपर से बांस उठा के लेके आए ना चोराई, कहिया बूढ़ा नाई रही, वह बांस लेके आए ना चीरन है, तब वही लगे जाए चूल्ही जरे लाग है। अरे बापा, ई बूढ़ा तहार तो और देखाई करती हैं, एक एक चीज लकड़ी कंडा जोगाई जोगाई धरत ही, दकाई कौने दिन कहिया। हाँ, एक दिन मरी जइहैं, मराई जइहैं, और तुहें होई जाई राज हमार जीजी हो। जानी कुछ न ले जइहैं बूढ़ा, लेकिन जब तक यहीं सुख से नाई करे खाए देती हैं। दकाई कहिया मरिहैं, न मरिहैं और न हमें राज होई, एक बात तू जान लियो दखिनहा। हमें ऐसे झेलत हमार जिंदगी खत्म होइ जाई, हमें जहाँ तक लागत है, हम कबो चैन के सांस न ले पाई। अच्छा हे जीजी, एक काम करो ना, जल्दी जल्दी खाए के बनाओ। अब आओ चली, आज मेला चले के बाटे, देखा हो पूरब टोला के, दक्षिण टोला के सब लोग सज धज के चल नहीं मेला पैदल आए। हमार जीजी, हमरो पे को जानत हो, आज कौनो टेम्पू वम्पू ना मिली, पैदल ही जाए के बाटे उतना दूरी जानियो। काव कही हमार बहिनी, बहुत ज्यादा दूर तो हम चलियो नाई पइबे। जानत हो हमार गोड़ा ओड़ा कुल पिराए लागत बाटे। अब यह तोहरे बड़े जने होते आउते, तब वही लागे कह दीत कि हमें कुछ दूर तक निपकाई दियो, और ना हुआ तो तोहरे सब चलो। अच्छा ठीक है जीजी, तू बनाओ बनाओ ना, हम जाई कहीं आई, कलुआ लोग तैयार कर दिया, सालो ने लेने आ कहीं। कुल कलुआ कहत रहा कि हमें 300 रुपया दियो मेला कहिया। हमार जीजी 300 काव कही जान लियो, चोरा उधार धरे रहे कल्लू बप्पा, तब वही भेजी न बाटे 500 रुपया आज मेलावा के दिन। अब जाई थे निकारी तो बाटे चौराहवा पहिया, यानी एक्को रुपया अब शायद कामो धंधा कुल ठप्प चलत है हमार जीजी, कुछ रुपया उपया नाई है। और कहा था हम 300 रुपया दियो, हम कवन मेटुक का वका दे दी, कवन मेटुक का चार ठे लड़के हैं उनके सबका, अब वही में हमार जीजी सागो सब्जी चलावे के बाटे, जानी। तब 300 रुपया का करी कलुआ? 5 रुपये के फुल्की, 5 रुपये के चाट, 5 रुपये के चाउमीन, और बहुत होइगा कौड़ा पकौड़ा खाए लीस, और बहुत ज्यादा होइगा एक ठो पान खाए लीस, घूम लीस, मेला चला आइस। 50 रुपया तो अधिकार है, वहीं 20 रुपया बची हो जाई। का करी 300 रुपया? फुलगेनवा तो नहीं जाती है। का बताई जीजी, फुलगेनवा भला न जाई मेला। भतार काटी बिटिया आए पहुंची है अपने मामा हियाँ रही, ओकरे मामी के सौरी पड़ा है, सौरी साढ़ा कई के अब आई गे मेला के दिने। जानो, कल्हियाँ आई बाटे। देखे ना, गए रहन जब पोखरा पर मेड़वा देखे, तो वो बैठी रहे चक्कर मकर, चक्कर मकर, चक्कर मकर, चक्कर मकर, चक्कर मकर किहे रहे हमारे जीजी। हम तो वही ताकी खाली, अक्का घरी रामायणवा नाई देखे। खाली चक्कर मकर कबो वही देखे, कबो वही देखे, कबो लालक दुकानी कलंग, कबो पुलिया कलंग, कबो होलंग देखे। हम कहा कही हमारे जीजी नाई काहे चाही। जानो? अच्छा हे जीजी, तू बनाओ खाना वाना ना, हमें चलाई दियो। ठीक है बहिनी, अब बनाई बनाई लियाई, तब वही लागे हमहू सरी सपरी। ए जीजी, सरियो सपरी बाद में, अब हमहू चली सरियो सपरी। ई कहाँ सरत सपरती हो? आई गयो, आई गयो जलेबी खाई के, यहाँ गोलगप्पा खवाए के सबका। आई गयो, हमसे पूछे भर ना हम दुनिया में जाई जानो कि नहीं, और जहाँ तुम मरत रहो वहीं जाके मरो, हमसे पूछो ना। अरे यार, हम कहूँ नाई गए रहन, कलुआ सथ में रहा, चाहे उसे बोला के पूछ लियो। नहीं, हमें कुछ नहीं पूछे उछे के बाटे, जानो कि नहीं, हमें नहीं पता है। कलुआ हमरे सथवा रहता, हम नहीं जानते बाटे। 10 रुपया पकड़ाई दो तो जौन कहा तौन कह दे। अरे यार, तोहार शक करे का आदत गए नहीं, जिंदगी भर तू शक के करत रह गयो। जब कही थे कलुआ साथे रहा तो ना वो पूछ लियो यार, का वो घूम घूम एक बात लगाए रहा थी। अच्छा, घूम घूम हम एक्के बतिया लगाए रही थो कि घूम घूम तू एक्के बतिया लगाए रहा थो? बताओ ये। अरे चलो भैया, हमरे कुल गलती है, हम ही घूम घूम बात लगाए रही थे। लाओ खाना दियो, खाई चली कौनी ओर। अबहीं कुछ नहीं बनाए बाटी, जानो कि नहीं, चाय खाली बनाए ना, दाल चाउर चढ़ाए बाटी। अब होई जाई तब खाए पिए के मिली। और इतना ही नहीं, एक कवर खाई लियो, ओकरे बाद ले चलो हमें मेला दिखाए के लेके आओ। मेला? अभी घारी घटवा पर गए रही हूँ मेला, फिर कहाँ से मेला आ गया? अब तो मेला खत्म हो गया। घारी घटवा पर हम गए रहन तो तू नहीं गए रहे हो, तो तू आज का करे गए रहो बस्ती कलैया मेला देखे? हम वहाँ जा मेला देखा, आज पूर्णवासी हो जानो कि नहीं, और हमें लेके चलो, नहीं तो जौन बवाला करब कि तू का जानबो, धरत उठावत तार बनी नहीं। नहीं भाई, हम तो तुहे नहीं लेके चल पाएब ना, ई तो नहीं हो सकत है। काहे? अब ऐसा है ना, जैसे कहूँ अकेले अकेले साइकिल उल्ल हो जाए, केहू नहीं देखत तो कोनो बात नहीं। अब भरे मेला में तू बैठी रहबू धुन की अस, कहूँ में हमार उल्ट गए साइकिल तो का करब हम? अरे मम्मी, नाई जानियो, ये तुमका कहूँ ना लई जाइए, तब्बे दुनिया के कबुआ करे बाटे, ये पूर्वहा काकी सपराए है। अच्छा, अरे बाप रे बाप, एनो भगवती माई लइके चली जाए, पेट में आंत नाई, मुँह में दांत नाई, तो उतना छरछरान है, ये लइके जात है। अरे यार, ई कलुआ वही साथ झगड़ा खाई लगावत है, तू ओकरे बाती में आई गयू, ई झूठे कहत है कुल। नहीं, नहीं, झूठे कहे, सच्चे कहे, वसे मतलब नहीं है। अब तुम्हें कहूँ नहीं जाए का है, अब तू यही घरे बैठो। अरे यार, कुछ दोस्त लोग जात हैं तो जाई टहर आई, तू रहो घरे ना। सुनो, सुनो, तहार दोस्त लोग जहाँ चूल्ही फोड़ कहिया जाने, अब तू कहूँ नहीं जाए का है, ना हमहीं जाब, ना तुम्हें जाए दियब, अब घरे बैठो। करे ठऊ सरऊ जौन आग लगाई दिए है ना, बताई तुम्हें हम। जब 10 रुपया और मांगत रहन कि पप्पा 10 रुपया और दे दे तो दिहो रहा, तो जब नाई दियबो तब भुगतो। अरे तो पैसे के पीछे सारे ऐसी ईमान धर्म छोड़ देबे रे, झूठ बोलबे, हमें जौन सही रहे वोका बोल दीन कर। बापा, सही तो पैसा पावे के बादे बोली जात है ना, अगर पैसा नहीं मिलत तो इंसान चार ठो और झूठ बोल दी।